सब्जी नाई ना, आज का बनाई? एक हफ्ता से बहिनी उहे केरमुआ के साग बनावत हई, उहे कुल घरे खात हई। अब तो बहिनी हमार लड़िकवा एकदम कचाई गवा है। सगवा क ओरिया तकबई नाई करते, कहीं हम साग ना खाबे। बहिनी ना दाल बा घर में, ना सब्जी बाटे, का बनउबई करी? कि तो बहिनी खिचड़ी बनाई डराई, खिचड़ियो बनाई दी थी तो लड़िकवा हुन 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 करई लागत है। लेकिन बहिनी करबे काव करी, जब ना कुछ बा तो खिचड़िए बनावे के पड़े। वही खिचड़ी बनाई दिए, अपन उहे खाई ले जइहें। माई, ए माई। का बा भैया? ए माई, मामा कहिया अइहैं? मामा? काहे का भैया? ए माई, चिंटू के मामा आए हैं, खूब ढेर के मिठाई लेके आए हैं, चिउरा लेके आए हैं, गट्टा लाए हैं, ढूढ़ी लाए हैं, अब ढेर के सामान लाए हैं मम्मी। हमार मामा कब अइहैं मम्मी, चूरा, लाई, गट्टा, ढूढ़ी लेके? का बताई बहिनी, बेटवा त हमार जवन सवाल पूछ लिहिस, हम त बड़े चक्कर में पड़ गए। अब का बताई एका। कहा सुनत त बहिनी, तीन तीन भाई हमरे है, लेकिन बहिनी तीनों जने में ना आपसन पटारी खाए, ना हमरे माई दादा से पटारी खाए। हमार माई दादा अलगे बनावत खात है और वही तीन जनी अलगे बनावत खात हिन। पहिले जब सबे कमा रहती रहिन, तो खिचड़ी घुघरी लइके आवत रहे हमार भैया वैया, लेकिन जब से अलगाए गए बहिनी, तब से केहू हमका पूछबे नाई करते, न घुघरी, न खिचड़ी, न तिउ, न त्योहारी। ओनही हमरे दादा बहिनी जब ले चरत फिरत रहे, तब ले लइ लइ आवत रहे, जवन आटत जुरत रहा। अब बहिनी मनहु बीमार होइ गए है, खटिया परा है, तब के हमरे घुघरी खिचड़ी लइके आए? बता माई, कब अइहैं मामा लड्डू बतासा लइके? चिंता ना करा गोलू भैया, बस दुइये चार दिन में मामा अइहैं लड्डू बतासा लइके। हाँ, तो तुहैं कैसे पता बा दीदी? अरे भैया, आज 9 तारीख होए, बिहान 10, और 17 तारीख का नाग पंचमी होए, मने एकरे पहिले मामा अइहैं। ना मम्मी, कि जान एक दुइ दिन में मामा आए जाए। हाँ बिटिया, अइहैं। अब अपने लड़िकन का कैसे समझाई कि क्यों ना आए त्योहारी लइके। अच्छा ए बिटिया, वही कटोरा में सतुआ घोर के धरे है, जा तुहू पी लिया और भैया के दे दिया पी लिए। अब के दोनों जने बैठ के पढ़ा। ठीक बा मम्मी। चला था अपने माई के लगे फोन लगाऊ, अगर हमरे बाबू के तबीयतिया ठीक हुए तो की जान माई हमरे पठौबे करे त्योहारी लइके। हेलो, हाँ बिटिया, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा, भगवान तुहें सुखी रखे। और कहा बिटिया, भले बाटियो? हाँ माई, हम त भले हई, तैं ठीक ठाक है, तबीयत पानी सही बा तुअर? हाँ बहिनी, ठीक है हई। ओनही तोहरे दादा परेशान रहा थे। हाँ, ओनही तबीयतिया पूछे के मारा फोन किहन माई, का हाल बा बाबू के? आराम नाय हुआ तबा? कहाँ आराम हुआ बा बहिनी, ठिकाता ही नाय है, खटिया परा रहा थे, उठे की पतिया नाय कहा थे। अरे त माई, कौनो बढ़िया डॉक्टर का देखाई दे लइ जाए के। या त बिटिया, हाथ में पैसा कौड़ी रहे तब न लइ जाई डॉक्टर का देखाई। तू तो जानती नहीं हो कि न तोहार भाई एक्को दिया त है एक्को पैसा, न भौजाइन पूछती है, त क्या करे कमाई पे लइके जाई डॉक्टरी कराई। सोचत है बिटिया, दुइ चार दिन में यह पेंशनी वाला पैसा आवइया बा, उहे निकाल के लइ जाब देखाई देबे। पेंशनियो पैसा ढेर ना न बिटिया, उहे 2-2.5 हजार हुए, 1,500 पहिले उधार बा डॉक्टर खिया, 1,000 दइ के अपन ले आउब दवाइया, फिर बाद में दियब उधार बाढ़ी। हाँ माई, डॉक्टर बढ़िया मनई है, उनसे जान पहचान बा, अब कहि देबू तो दइ दइहैं दवाइया, फिर बाद में पैसा दइ दिहू। हाँ बिटिया, और का करब? और बिटिया, लड़िके ठीक ठाक हैं? हाँ माई, लड़िके हमार सब ठीक ठाक हैं। अब बताई बहिनी, त्योहार निचकान बा, बिटिया हमार आशा लगाए होए, लेकिन अब काव कही बिटिया से, कहे से जनती नहीं कि हाथे में एक्को पैसा नाई ना। बुढ़ऊ हमार खुदे परेशान है, बेटवा पतोह बहिनी साथ ही नाई दियत है, सब आपन आपन खंजड़ी तुमड़ी देखत है। त बहिनी, का कहबै करी बिटियावा का? देखत है बहिनी, यही टोला पड़ोस में सब अपने अपने बिटियन खिया त्योहारी पहुँचावत हैं। देख देख हमरो करेजवा हहकत बा, लेकिन त करी त करी का बहिनी? का बड़बड़ात है रे माई? कुछो ना बिटिया। अच्छा भाई, खाना वाना खाए? हाँ बहिनी, खाए है। ई कहत है बिटिया, तोहार भैया वैया गा रहे कइहौं? भैया? नाही तो रे माई, कइहौं तो ना आए रहे भैया। अच्छा ठीक बा बहिनी। माई रे, हे माई। का बा बिटिया, कहा? अरे रहइ दे माई, कुछु नाय। ते खुदे परेशान है, का तही से कही। ए बिटिया, तू कहा चाहे जिन कहा, हम समझ ही गयन। हम जानत हई रनिया, टोला पड़ोस में सबके नैहरे से त्योहारी आवत होए, तोहरे जीव हहरत होए, लड़िके कुल दौड़त होइहैं, सबके मामा मिठाई लावत हैं, चिउरा गट्टी लावत हैं, हमरो मामा लइके अइहैं। लेकिन बिटिया का कही, बेटवे हमार एतना नालायक निकरि गए कि तीनों अपन अपन मेहरारू गेदहरा लइके सब मस्त हैं। माई दादा से, बहिन बिटिया से कौनो मतलबइ नाई ना। जाए दे रे माई, जब हमरी ताई कौनो पिरियमइ नाई ना भैया भौजी के, तो काव कहबै करी? का बताई रनिया, हमरो करेजवा ऐसे हहर हहरी रहि जात बा। तोहार दादा आज दिने ठीक होते, तो भले हम नीके बेकारे जवन हमरे आटा जुरत बहिनी, पौवा सवैया लइके पठाए होई तोहरे दादा का। लेकिन बहिनी अब ओनहू परेशान है, खटिया पर आया है, उनके सुई दवाई ताई झंखत है। तो अबकी त बिटिया नाहिन त्योहारी भेजवाए पाउब। कौनो बात नाई ना रे माई, त दादा के दवाई ले आओ, दादा ठिकाई जाए, त्योहारी ओहारी हमें ना कौनो माख बाय। अच्छा ठीक बा माई, फोनवा धरत हई, जाता हूँ दादा के देख दवाई वाई दे दे। प्रणाम माई। खुश रहा बिटिया। अरे बिटिया, तू केतना कहती हुआ कौनो बात ही नाई ना, कौनो बात नाई ना, लेकिन जब तू टोला मोहल्ला में देखत हुआ सबके नैहरे से त्योहारी आवत हुए, लड्डू, मिठाई, चिवड़ा, चना, गेहूं सोहूं सब आवत हुए, तो तोहरो करेजवा बरत हुए बिटिया, हम जानी थी। लेकिन अब करबै काव करी, भगवान हमका एतना असहाय बनाई देहे हैं कि बिटिया की यहाँ त्योहारी नाई पहुँचाए पावत है। आहि रे मोरी माई, हमारी रे मोरे बप्पा, देखा हमार बूढ़ा केतना रोवत हैं हमरे नंद के लगे फोन लगाए के। जैसे बहिनी हम आशा रखत रहन कहिए से कि हमार भैया त्योहारी लइके अइहैं, मर मिठाई लइके अइहैं, चिवड़ा गट्टी लाई लइके अइहैं, वैसे हमार नंदियो तो लखती होए। खैर बहिनी, हमार नैहर त जबर बा, हमार माई दादा बहिन हष्ट पुष्ट हैं, हमार भैयो भौजी हमरे सबका बहुत मानत है, त्योहारी ओहारी लायक पहुँचाए दिहिन। लेकिन बहिनी, हमहू त अपने नंद के भौजाई होई, हम तो बहिनी अपन कौनो जिम्मेदारी ना निभावत हई। भले बहिनी हम अपने बूढ़ा से झगड़ा किहे हई, उनसे अलगे हई, लेकिन हमार नंदिया काव किहे बा? उठे देवरान हईन हमरे बहिनी, वनहनो कुल अपने अपने मस्त हईन। अब सबके नैहर से त्योहारी आइ गए बा, अपने लड़कन का खवावती हैं, पहिरावती हैं बहिनी, मजा करती हैं। वनहु सबके कौनो फिकिर नाई ना बहिन बिटिया के। लेकिन बहिनी हम तो बड़ी बड़कवा होई, अब बड़ा जवन करिहैं वह छोटकऊ करिहैं। अब हम अगर अपने नंद के त्योहारी दियबे बहिनी, और उनका अच्छे से मानब जानब, तो हमार देवरनियो मनिहैं जनिहैं। जब हमहिन कुछ नाय बहिनी तियरज करत हई, तो वनहन कवन तियरज करिहैं? ई तो बहिनी हम बहुत गलत करत हई, लेकिन करबै काव करी? हमार बूढ़ा जवन हई, खेत बाड़ी कुल अपने लेहे हई, न हमें देहे हई, न हमरे को देवरवन का देहे हई। वही गुस्सा में बहिनी हमरे सब नंद फंद से सबसे नाता रिश्ता खतम कइ देहे रहन। हाँ बहिनी, जब खेत बाड़ी कुल बूढ़ा बोवत जोतती हैं, कुल धन धरती हैं अकेले, तो फिर हमरे सब का करे त्योहारी दी? इहे हम सोचत ही रहन है। लेकिन बहिनी, अब हमार बुढ़ौनो बीमार होइ गा है, खेती बाड़ी कुछ कई ना पावत है, खेत कुल बहिनी वैसे परती परा बा, न धान लगाए हैं, न कुछ लगाए हैं, और न बेटवन का दियत हैं हमरे सबका कि हमरे सब बोई जोती। खैर बहिनी, खेती बाड़ी जर जमीन अपनी जगह बा और बहिन बिटिया के त्योहारी अपनी जगह बा। बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ जब उतापात मचाए हैं तो हमारे नंदिया कवन दोष बा? हैं? कौनो दोष नाई न उनके। अगर बूढ़ा बुढ़ऊ कहे होते बहिनी कि हमसे ना होई सपारे, हमरे सब ना बोए जोत पाउब, तोहरे सब बोए जोत दिया, तो बहिनी न पठाए होती मनसेधुन का परदेस, अपन बोए जोत दिए होते। अब वो सब परदेस में आए हैं बहिनी, तो काव करी हमहिन? खैर कौनो बात नाई ना बहिनी, जैसे हमार मनसेधु दू पैसा कमाए के भेजत है, वही मा से खात हई, पहिरत हई, लड़कन का खात पहिरावत हई, तो बहिनी वही मा से अपने नंदियो का दियबै। आई हाँ बहिनी, हम तो उनका मेहरारू हुई, और हमार नंदियो तो उनके बहिन हुए, वनहु तो हक हिस्सा बाटे उनके भयवा के। हमार बूढ़ा के रोवाई देख के बहिनी हमार करियज फाटी गवा। अब हमरे रहाई सिनाई ना, जात हई अपने देवरनिया के लगे। जाए तिनची वनहु तीनों दोनों जनी चेताई दी, नाई तिहे कहिहैं जिज्जी हमका बतायु नाई है, अपने लेके चली गई अकेले। अगर बहिनी वनहु दोनों जनी के नियति धर्म होए, और दिए चाहिए त्योहरिया, तो अपन दियबे करिहैं, नाई तो हम तो बहिनी दियबे करब, जौन हमरे आटे जुरे। हाँ, नहीं तो। जानत हऊ बहिनी, जब से हमार बूढ़ा बुढ़ऊ हमरे सब का अलगे किहिन, तब से हमार नंदियो ना आवती जातिन ज्यादा। आवत जात होतिन बहिनी, जौन आटे जुरे तौन दियबे करीत। हाँ। बिना बोलाए चली आयु हमार ननदी, बिना बोलाए चली आयु हमार ननदी। भैया यो भौजी का गैर जिनी समझियो, भैया यो भौजी का गैर जिनी समझियो। सुखवा दुखवा बतायु हमार ननदी, सुखवा दुखवा बतायु हमार ननदी। बिना बोलाए चली आयु हमार ननदी। देखा, हमार भैया भौजी हमका केतना महाथिन, केतना सामान भेजवाए हैं हमरी ताई। एकदम देख के मन खुश होई गवा। आहाहाहा, स्पेशल खोआ वाली गोझिया बनाई देहे बा हमार भौजी। अरे मोरी माई हो, सुजिया वाला बिस्कुटवा बनाई के देहे बा। ब्लाउज सिली, और इहै साड़ी, इहै चूड़ी, इहै कुल पहिरब अबकी नाग पंचमी का। अरे मोरी माई हो, तोरे नैहरे से तो बड़ा सामान आई बा रे मझिली। हाँ जीजी, देखत तो हयू, हमार भैया भौजी एकदम घर भर दीन, हमारे इतना सामान भेज दीन। वो देखत हऊ जीजी, डौरवा मा पूरा डौरवा फल फ्रूट से भरा बा, और दुई ठो सड़िया देहे हईन, और चूड़ी, शौक सिंगार, मिठाई, लड्डू, बर्फी सब देहे हईन। और तब और जीजी, हमार भौजी गोझियवा बनाई के भेज देहे बा एडवांस मा। जानत हऊ जीजी, एक बोरिया गोहूँ देहे हैं हमार भैया, वह तोहरे पिछवा धरा बाटे। हाँ तो यही चनवा तोरे नैहरवे से आए बा? हाँ हाँ जीजी, वो हमरे नैहरवे से आए बा। अरे बहिनी, बड़ा सामान भेज दीहिन तोहर भैया भौजी तोहरे नैहरे से। हाँ जीजी, ऐसे हर साल हमरे नैहरे से आवत है। आज हम बहुत खुश है जीजी, हमरे नैहरे से त्योहारी आए बा। लिया जीजी, तुहू खा लिया एक आध गोझिया। यह जान लिया जीजी, इतना मिठाई, इतना चिउरा, लाई, गट्टा, ढूढ़ी कुल आइ गा बा ना, हमार लड़के खाए खाए निहाल होइ जइहैं। भतार काटो नाही तो, अपना तो पाई गऊ त्योहारी, बड़ी खुश हुआ थई। मार बड़ा बखान करत हऊ, हमार भैया ई भेजे हैं, हमार भौजी ई देहे हैं, हमार भौजी शौक सिंगार दे दीहिन, साड़ी लुगा दे दीहिन, हमार भौजी गोझिया बनाई के दे दीहिन। अब कबहू यह सोची हू कि तुहू केहू के भौजाई हुआ? तोहरे नैहरे से तो त्योहारी आए गए, बढ़िया खाबू पीबू, ओढ़बू पहिरबू। और कबहू एका नाय सोचू कि हमार नंदिया लखत हुए आशा कि हमरे नैहर से त्योहारी आवे। कहो जीजी, जब बूढ़ा बुढ़ऊ खेत बारी कुल लइके बैठा है, बोआ जोतत है, तो हम का करे नंदी के त्योहारी के चिंता करी? हमरे कौन बहुत बड़ी भीड़ परी बा? हाँ, तो तू ही नाय पाए हो खेतवा बरिया, जैसे लागत बा हमका बूढ़ा लिख देहे हैं दुई चार बीघा। है बुढ़ऊ बीमार चलत है, 2 महीने से खटिया परा है, धान वान बैठौबे नाय किहिन, खेती बारी कुल परती परा बा, तब कहाँ से त्योहारी भेजवावे? हमार कौन गलती बा बड़की जीजी, जब फनाए लेहे बैठा है दोनों जने, बेटवन का दियतै नाय है, पतोहन का दियतै नाय है कुछ, तो दिए चाहे ना दिए, हमसे कौन मतलब? दखिनहा बहिनी, हम तोहार बतिया समझत हई, लेकिन अब इहो सोच लिया कि हम अपने नंदिया क कवन दोष बा। हाँ जीजी, एका तो हम नाय सोचन कहियो, एहमा नंदिया क तो कौनो दोष नाय ना। ए तौरे मझिली, है हमहू सोचत हई कि अपने सबके नैहरे से त्योहारी आए बाटे, बढ़िया मिठाई आए बा, लड्डू बर्फी आए बा, चिउरा लाई गट्टा आए बा, ढूंढी आए बा, कपड़ा लत्ता आए बा, अपने सब केतना खुश हई। जैसे जब नंदियो खिया पहुँच जात त्योहारी, तो वनहु न खुश होइ जातिन। खुश तो होइन जातिन जीजी, काहे न खुश होइ जातिन? हाँ तो बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ से झगड़ा अपनी जगह बाटे और नंदियो से व्यवहार अपनी जगह बा, जानियो। हाँ जीजी, बतिया तो सही कहू, तो काव करा जाए जीजी? अरे का बा बहिनी, चला अपने सब जनी सरसामान जुहावा जाए और ले चला जाए बिट्टी खिया त्योहारी पहुँचाए दिया जाए। हाँ बड़की जीजी सही कहत हऊ, जैसे अपने सब खात पहिरत हई, वही मा से अपन बिट्टी को ले चल के दे आवा जाए, तंची वनहु खुश होइ जइहैं। और का बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ दुश्मनी के चक्कर मा अपने सब नंदियों को भूल गवा है, एकदम बिसराई दे है, कहियो पूछा ही नाहीं जात है। वनहु बड़ी तकलीफ ही हुआ होए बहिनी। और का जीजी, तकलीफ तो हुआ होए। सोचा, अब भाई अपने सबका भैया भौजी अपने सबका ना पूछे, त्योहारी ना लेके आवे, तो केतना कष्ट हुए अपने सबका। वैसे वनहु दुख हुआ होए। दुख का बहिनी, बहुत तकलीफ ही हुआ होए। सोचा, 3-4 साल होइगा अपने सबका अलगे भये, आ 3-4 साल में अपने सब कहियो नंद के पूछे नाय है। जानियो, बुढ़ऊ पता नाय कब त्योहारी लेके जात रहे कि नाय लेके जात रहे। रे नाही जीजी, पहिलवा जब बुढ़ऊ सही रहत रहे, 2 साल पहिले ठीक ठाक रहत रहे, तब पहुँचावत रहे त्योहारी ओहारी, लेकिन अब खटिए परा रहत है, तो कब त्योहारी लेके जाई? अच्छा दखिनहा बहिनी, अब देरी ना करा, चला अब सर सामान जुहावा, और व्यवस्था कई के जौन आटा जुरा अपने सबके, चला दे आवा जाए। हे बड़की जीजी, का हमहिन तुहिन भौजाई हुई, छोटकऊ तो उनके भौजाई हुए, वनहू से कही दिया। कुछ हम जुहाई लेब, कुछ तू जुहाई लेबू, कुछ वही जुहाई लेइहैं, तो उनके ढेर के होई जाए। हाँ मझिली, ई बात सही कहे, रह जाबे हम छोटकी के जनाई थी। और जीजी ढेर का जुहावे के बाटे, हमरे नैहरे से तो दुई धोती आए बा, एक धोती यही मा से अपने नंदियो के दे दियब, एक ठो अपनी ताई धई लेबे। अब ढेर के हमरे खियस चूरी हमार भौजी दे हैं, गई रही मेला, सावन का मेला देखे गई रही, एक दिन गहनागन गई रही, तो कुल खरीद खरीद बटोरे रहीन, ढेर सामान दे हईन, सब दू दू जोड़ा बा, वही मा से एक एक जोड़ा वनहु के ताई लेहे चलबे। भौजी हमार गोझिया बना के देहे हैं, तो पता नाई का जनी कहिया बनाए रही, कहिया नाई, एकर लड़के खाई लेइहैं। हम तो जात है जीजी बाजारी से मंगाई लेबे रिफाइंड, और घिउ तो धरे न है जीजी, सूजी, मैदा, खोवा कुल मंगाई लेबे, और ताजी ताजी गोझिया बनाई देबे, लेहे चलब गोझिया दे देब। पता ना बेचारो गरीबे घरे बियाह भवा रहा, पता ना कहियो बनावत खाए पावत हिन कि ना बनाए खाए पावतिन। तब तू अकेले का करे जाबू मझिला बाजारे? चला हमहू चली, चला हमहू खरीदी लाई थोर थार सर सामान, हमहू बनाई ली थोर थार गोझिया। तुहू लेहे चलियो, हमहू लेहे चलब, दुइ चार आइटम और बनाई लियब, जैसे नमक पारा बनाई लियब, नमकीन बनाई लियब और मालपुआ बनाई दिया जाए। हाँ जीजी, ठीक कहत है, हम पैसा वैसा लइके आवत है जीजी झोरा वोरा, तू जा तो लोग छोटका के बताई दिया कि जाना बे वनहू बजरिया चले, तो तीनों जनी चला चला जाए बाजार। ठीक बा, तू अपन सर सामान भीतर आई दिया बहिनी, और जात है हम छोटका के जनावे। ननद फुलगेनवा नैहर अउबू कहिया, ननद फुलगेनवा नैहर अउबू कहिया। बढ़िया मस्त ठंडा ठंडा मौसम बा, यहमा मेकअपवो न बहे। जल्दी जल्दी वीडियो उडियो बनाई ली, खूब धक धका के रील ऊल, तब वही लगे काम वाम करी घर का। हमार भौजी अब की हमरी ताईं माथ बेंदिया भेजे बा, नथिया भेजे बा, कुल पहिर पहिर बढ़िया वीडियो बनाई ली, तउने वायरल होइ जाई। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले, झुलनिया तर दबाई के। ए, हाँ, एक रील बन गए। अब एक ठो और बनाई ली लागे। दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। हो दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। हो मेरी चोरी हो गई, दरोगा जी, चोरी हो गई। बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था। बड़े नाजों से दिल को पाला था, 18 बरस संभाला था। 19वें बरस में मैं बर्बाद हो गई। दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई, मेरी चोरी हो गई। दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। अरे हे मझिली, मझिली! का बा जीजी? अरे हे मझिली, छोटकी खिया चोरी होई गई। का बा जीजी? पता नाहीं बहिनी, वहाँ चिल्लात त बा, चोरी होई गई, चोरी होई गई। ए जीजी, चला देखी त। पकड़, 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 चोरवा का, भागै न पावे, पकड़, पकड़, पकड़। पकड़ा जीजी, पकड़ा, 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 भागै न पावे चोरवा, भागै न पावे। अरे मोरी माई हो, ई हमरे दोनों जेठानियन का का होइगा दादा? छोटकी, कहाँ बा चोरवा, कहाँ बा? का छोटकी, कहाँ बा चोरवा? पकड़ी, पकड़ी, पकड़ी। अरे मोरी माई हो, कहाँ चोर आए बा मझिला जीजी? तोरे घर आए और कहाँ आए बा? हमरे घर चोर आए बा? अरे मझिला जीजी, हमरे घर चोर आए हो त हमका न पता चलत? आई नहीं त, तूहे त कब से चिल्लाती रहू, चोरी होई गई, चोरी होई गई। हम कब चिल्लाती रहन जीजी, चोरी होई गई? वाह, बड़की जीजी तो सुनी नहीं। कहाँ चिल्लात रहन जीजी, चोरी होई गई? अबहीं हम आवत रहन तोहरे घर, दुआरवा खड़ी रहन, दखिनही पछवई रही, तवन सुनेन, कहत रहू दरोगा जी चोरी होई गई। जा बड़की जीजी, उ तो हम गवनई गावती रहन। हाँ? तार काटो नाही तो हमार तो जियरे निकल गवा रहा। हम तो कहीं फुरे चोर हाली आए हैं, चोरी होई गई, चोरी होई गई करती रही। नाही जीजी, वीडियो बनावती रहन, गाना गावती रहन वही वीडियो में। आ बड़की जीजी, तोहरे चक्कर में ना कहियो हमरे हार्ट अटैक आई जाए। अच्छा ए छोटका, ई कुल छोड़ा, ई बतावा, तोहरे नैहरे से त्योहारी ओहारी आई? हाँ जीजी, हमार भैया परसों लाके दई के चला गए। खूब ढेर के सामान हमार भौजी भेजे बा। हे देखत नाहीं है जीजी, एतना त खाली मेकअपवई देहे बा। अच्छा? हाँ जीजी, अब खाए पिए वाला सामान खूब पूरा हरे आए बा। एक बोरिया गेहूं आए बा, आधी बोरिया चना आए बा, लाई, दू पैकेट लाई देहे हमार भौजी, गट्टी देहे हैं, रेवड़ी देहे हैं, बतासा देहे हैं, लड्डू बनवाए के देहे हैं, ताजा ताजा ढूंढी बांध के देहे हैं, गोझिया गुलगुला कुल देहे हैं। अब तो छोटका बहुत खुशी होबू ऐसे ही। अरे जीजी, यह कौनो कहे वाली बात बा? नैहरे से त्योहारी आए बा त भला खुश ना हुआ बा? अच्छा, ई बताओ छोटकी, तोरे नैहरे से त्योहारी आए बा त तै एतना खुश है, एको ना इहो सोचे है कि हमरा एक ठो नंदी बा, उहो आशा लखती होए? हाँ, त हम का करे नंद के फिकिर करी जीजी? नंद के फिकिर करे ताईं बूढ़ा बुढ़ऊ है ना आए बही। हाँ, हाँ, मानत हई बूढ़ा बुढ़ऊ है, लेकिन जब बूढ़ा बुढ़ऊ का चलता पुर्जा चलत ही रही, कमात रहे, तब तक तो बिटिया खिया भेजते ही रहे हैं, मान लिया। लेकिन ऐसे ही देखती न हो, बुढ़ऊ बीमार चलत है, बेचारू खुदे दवाई बिना तरसत है, तो कैसे बिटिया खिया त्योहारी लेके जइहैं? हम का करी जीजी, बीमार है तो, तब तो खेत बारी कुल फनाए के बैठा है, नाय कहिन कि लावा तीनों बेटवन का बांट दीवन हो, सब कमाए खाए, जोते बोवे। का भवा बहिनी, जब तक जियत है तब तक लेहे हैं, अब फिर ना रही है तो ओकरे बाद तो अपने सबके होई जाए। करइन का बा सब दिन। देखा छोटका, गलती अपने बूढ़ा बुढ़ऊ करत है, तेमा नंदिया कवन दुआ बाटे। और का बहिनी, जैसे अपने सबके नैहरे से त्योहारी आवत बा, अपने सबके भैया भौजी कुल सर सामान लाके दियत है, वैसे वनहु सोचत होइहैं कि हमरो भैया भौजी त्योहारी लेके होते तो केतना नीक लागत। हाँ जीजी, सोचत तो होबे करिहैं, सब बिटिया सोचिहैं, तो वनहु सोचत होइहैं। तो जीजी, काव करे के चाही अपने सबका? का काव करे बा बहिनी, ननदी हुए मनहू आशा लखती हुइहैं कि हमरे नैहर से त्योहारी आवे, हमरो भाव भौजाई हमका पूछे। तो बहिनी अपने सबके फर्ज यह बा कि चला जवन आटे जुरे बहिनी लइके उनके दुआरी पहुँचा जाए। हाँ जीजी, सही कहत है, जैसे अपने सबके नैहर से कुल चीज आवत, अपने सब खात पहिरत है, खुश हुअत है, वैसे वनहू तौने खुश हुए। छोटका, हमरे सब जात है बजारे, बजारे से खोवा, मेवा, सूजी, तेल, रिफाइंड कुल खरीद के लावा जाए, गोझिया वोझिया छाने के ताई। तीन चीज सगरे गोझिया वोझिया बनाई के लाई चला जाए, दे दिया जाए, बिट्टी के लड़कवे खइहैं कुछ दिन ले। तो चला हमहू चलत है जीजी, चली हमहू खरीद लाई, थोड़ थार तू बनाई ली, थोड़ थार हम बनाई ली, थोड़ थार जीजी बनाई लइहैं, तब और सही गरे होई जाए। एक बात त बा जीजी, अलगे भले है तीनों जनी, लेकिन तीनों जनी के बिचारवा मिलत जुलत है। कहत हऊ मझिला, वैसे अपने तीनों जनी पटरी त खाते रही ही, खाली बूढ़ा के जाति बिगाड़ भवा है। हाँ बड़की जीजी, बूढ़ा टुनुक के अलगे ना होई गए होती न पुना, खेत बारी ना लइ लिहे होती, तब का करे अपने सब अलगा आबई करी। अच्छा ए मझिला, बहस करे टाइम नाई ना, चला बजारी फटा से सब सामान लइके आई, अब फटाफट गोझिया ओझिया छानी और लइके पहुँचा जाए बिट्टी खिया। ससुरे मा रोवै बिना माई के बिटियावा, के लइहै हमारी खबरिया नाई, के लइहै हमारो खबरिया नाई। ससुरे मा रोवै बिना माई के बिटियावा, के लइहै हमारी खबरिया नाई, के लइहै हमारी खबरिया नाई। ससुरे मा रोवै बिना माई के बिटियावा, के लइहै हमारी खबरिया नाई। अरे मोरी माई हो, बड़ा गंभीर बारे दखिनाही, लावत लावत हमार त गटई ऐंठि। का भवा जीजी, तिनची कष्ट सही, कम से कम पंचमिया भर के सामान त खरीद लिहू इकट्ठा। और का जीजी, एक हफ्ता के अक्सरिये अपने सब खरीद लिहन, जान ला बढ़िया बात है। नाई जीजी, ज्यादा नचकाए जे पंचमिया ना, त नीक सामानवा न मिले, और ऊपर से जीजी महंगा। महंगा त जवन महंगा ही रहे छोटका, इतनी भीड़ रहे दुकानियन पे ना कि लाइन लगावे के पड़ी जात है। जल्दी दियबे ना करते दुकानिया वाले सामानवा। हाँ बहिनी, एक सामान खरीदा त एक सामान के ताई खड़ी रहा 1 घंटा। अच्छा भा अपने सब एकसरिये खरीद लिहन। चला इमा से बनाई के बिट्टी के दे दिया जाए और धई लिया जाए, बनाए बनाए लइके खइहैं और पंचमी के बनावा जाए। कहो जीजी, यही लागे पंचमी के ताई खोवा खरीद ले हो का? नाही बहिनी, खाली बिट्टी खिया लइ जाए भर का बनाउब गोझियावा और दुइ चार ठो जौन लड़िका खइहैं खाई लइहैं। बाकी बहिनी और सामान लेहे है, सूजी, मैदा, ई सब। अब खोवा लइ लिए भाई जब पंचमी के एक दिन पहिले से। वैसे तो हमहू करे है जीजी, खोवा बा खराब होइ जाए, बाकी कुल खरीदे है, खोवा ना खरीदे है हमहू। अच्छा ए बड़की जीजी, छोटकी इलायचिया लिहू कि भुलाई गयू? हम बहिनी आपन लेहे हई, तोहार नाय जानित। हाँ जीजी, तोहरे वाला कहत हई, जैसे तू बहुत भुलात हिउ ना, हम तो आपन धरे हई। अच्छा ए जीजी, हाली हाली चला, अब बने बने के समकेरे, बिहान तौने सबेरे ही निकल चला जाए बिट्टी खिया के ताई। हाँ बहिनी, चला पहले गोरू के चारा पानी कराई दिया जाए, ओकरे बाद जौन खाना पीना बनावे के होए, खाना वाना बनाई के तब वही लागे गोझिया गुलगुला में जुटा जाए। तो जीजी संझा खाली सब्जी रोटी बनाई थी, सरपुतिया देहे रहिन चटकीला, वह धरे है जीजी, वही सब्जी बनाई लिया बे और रोटी। हमरे नेनुआ धरा बाटे, वही नेनुआ के सब्जी बनाई दिया बे और रोटी बनाई दिया बे। हम तो बहिनी भाटा धरे है, सोचत है आलू भाटा टमाटर के सब्जी बनाई ली और रोटी बनाई ली। वैसे बहिनी भातवा खाए बिना हमरे रहाई सी नाई रहते, लेकिन अब गोझिया ओझिया छाने के बाद भात वात बनाउब तो बड़ा लेट होइ जाए, वही सब्जी रोटी हमहू बनाउब। को हो जीजी, तीनों जनी अपने अपने घरे सब्जी छौंकब, फिर आटा सानब, फिर रोटी बनाउब, ओकरे बाद खाना पीना बनाए धरब, तब सूजी भूजा जाए, मैदा साना जाए, तब बहुत लेट होइ जाए जीजी। हाँ, मझिला जीजी सही कहत हू। अब गोझिया ओझिया एक मनई के ना हुए, गोझिया ओझिया ढेर मनई लपटियात है तब सरियात है। हमा का बा बहिनी, अगर तोहरे सब जनी के ना एतराज हुए तो हमरे घरे आज बने सबके खाना इकट्ठा, वहीं सब जने खात पियत जाए और वहीं अपन गोझिया छान लिया जाए मिलके। अरे बड़की जीजी, है हमहू कहवैया रहन, तू तो हमरे मुँह के बतिया छीन लियो। बहुत दिन के बाद जीजी पर इकट्ठा हुए परिवार, चला सब जने मिलके इकट्ठा बनावा जाए और इकट्ठा सब जने खावा जाए। हाँ जीजी, हम अपने घर से सब्जी, तेल, आटा कुल ले आउबे। काहे बहिनी, हम खाए बिना मरत हई का? तू लउबू तब दुई कवर तुमका खवाए पाउब। है नाही त। अरे नाही जीजी, ऐसन बात ही नाही। हाँ, तब कैसन बात बा? मने हो देखा, दुई कवर खाबू एक दिन हमरे खिया त हमरे जुरबे न करे वतना तुहे खवावे के ताई। केहू कुछ लावे के जरूरत ही नाही ना। हमरे घरे वतना बा। सब जनी आई के बनावा और खा। जानियो ना मझिला, हाली हाली चला बनाई लिया जाए, अब ले जाए बूढ़ऊ, बूढ़ऊ के दे दिया। बुढ़िया बेचारी वैसे डग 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 करती रहत है, हाथ गोड़ हिलात है, का जानी कैसे कैसे बनावत हिन, खात हिन। कम से कम एक दिन बना बनावा पाए जइहें, उनका जीव तो जुड़ाई जाए। अब ना लिया जीजी तो जाती ना बूढ़ा एकदम टुन कही है। नाही, नाही, मझिला जीजी, पहिलवा ज्यादा टुनकत रहिन, पहिलवा नखड़ा देखावत रहिन। अब जब से कई धई नाय पौतिन ना, तब से आड़ा ढील होइगा बूढ़ा के, अब नाय टुनकतिन। काहे से एक दिन हम बनाए रहन ना पनीर वनीर, पूड़ी उड़ी छाने रहन, खीर उर, तब लइ गए रहन, देहे रहन, त खाइन ही, बुढ़उआ खाइन, बूढ़ा खाइन ही। हाँ, खाई लेहे रहिन। अरे बहिनी, जब शुरू शुरू मा अलगान रहिन बूढ़ा, बहिनी, जब खाना वाना बनाई लइके जाई, अरे बहिनी, झझक के मारा बूढ़ा थरियवइ फेंक दिए, कहीं जा, तनहन बनावा खा, हम बनाई खाई लिया बा। नाही जीजी, अब बूढ़ा ठंडी होई गईन, अब कई धई पौतिन हइये नाय, तब आड़ा ढील होई गवा। ठीक बा बहिनी, जब बूढ़ा खाई लेइहैं आज, तब बनाऊ जब खाना वाना अपने कुल घरन की ताई, तो वनहु ताई बनाई लिया करब, दोनों जने की ताई, और ले जाके दई दिया करब, खाई लिया करिहैं। तू रहा दिहु जीजी, हमहिन बनाई दई दिया करब। काहे मझिला जीजी, का हम ना होई उनका पता, हमहू बनाई दई दिया करब। जब जेके मौका आवे उहे बनाई दई दिए। अब बहिनी बूढ़ा तो यही है, उनका बाद में देखा जाए, पहले चला गोझिया छानी बिट्टी खिया पहुँचावा जाए त्योहारी। कि हरे रामा आई बा सावन की बहार, ननद घर आवा रे हारी। कि हरे रामा आई बा सावन की बहार, ननद घर आवा रे हारी। लाव ललकी दखिनाही, तनहन काव काव दियत ह, लाव भरी। ए जीजी, हम तो अपने खिया कुल सामानवा पैक कइ लिहे हई, तोहार जौन होए तू पैक कइ लिया। ए बड़की जीजी, हमहू आपन कुल सामान पैक कइ देहे हई। आ हे मेकअप के सामानवा जीजी भुलाइ गयन है, एका तू अपने झोरवा में धइ लिया, आ बिट्टी के दइ दिया भाई। अरे तो बहिनी कुल का का दे दिया ती है, कुछ अपने ताई धइ लिया। अरे जीजी, हमार भौजी दिल्ली में रहबे करत हिन, सदर बजरिया से ढेर ढेर लइके आवत हिन, तब हम लइ लेबे दूसर। चला ठीक बा बहिनी, पे लावा धइ लेता। हे बहिनी, गोझियवा भरे है कि नाय? जीजी, एक झोरा में खाली गोझिया, मालपुआ, नमकीन और सुजिया वाला बिस्कुटवा सब धरे है, खाए पिए वाला सामान एक झोरा में। चला बहिनी, ये झोरा में साड़ी धइली और चूड़िया उड़िया जौन बाटे, और जौन ललका वाला मेकअप बा, एका धइली। चनवा केकै हुए जीजी? चनवा हमरे हुए छोटकी। एक बोरिया में गोहूँ भरेन है, थोड़ी का, वो हम चना भर दिहन, इतना बची गवा। ए जीजी, तू अपने कौनो सामान में एडजस्ट कइ लिया, वही में धइ लिया कहूँ, जानियो। अब बहुत ज्यादा हुआ तो रहे दिया बहिनी, बाद में कहियो पहुँचाए। अरे जीजी, त्योहार है, अब आए बाटे, बाद में लइके जाबे, यही लागे गरु गम्हीरे जीजी भरा लइके चला जाए। हे बहिनी, हम तो कहत हई वही संजय वाला डीसीएमवा बुक कइ लिया जाए, और वही पे आराम से धइ के कुल सामान और लइके चला जाए। हाँ बड़की जीजी सही कहत हई, लेकिन जीजी सड़किया पर ले तो लइके चला इनका परे। जीजी तू फोनवा लगाए के बुलावा उनका, और हमरे सब तोहलक पैक कइ लिया। टेंशन ना लिया, हम कलिहे फोन कइ दे रहन बहिनी, संजय आवत होइहे लइके डीसीएम। खाली सब जनी हाली हाली पैक कइ लिया सामान बा। ए जीजी, हम तो कुल पैक कइ दे है, तू ही का जौन धरे के बा तौन धरा, और जल्दी चला लइके निखरी। का बताई बहिनी, 2000 पेंशन ही आई रही, 500 रुपया बहिनी वहीं धरे है, कहीं ना का निकाल लेबू तो खतवे बंद होइ जाए। 2000 निकाले रहन बहिनी, कुल दवाई में खतम होइ गवा। वहीं बहिनी 150 बचाए लिहे रहन, खरीद ले है बिस्कुट, एक पैकेट लाई, ले जात है बहिनी अपने बिटिया खिया दइ आउब। हाँ बहिनी, जनती नहीं हमार बेटवा पतोह पूछिहैं ना हमरे बिटिया का, तो बहिनी जौन हमरे आटा जुरत बा, जाई हम ही दइ आई। अरे हे माई, हो देखो, तीन ठो मेहरारू आवत यहाँ खूब ढेर के सामान लइके। कहाँ रे बिट्टी? ए, यहाँ माई खड़ंजा पहुँची है, अपने घर के लगा। आज त्योहार के टाइम चलत बा बिटिया, केहू जात हुए अपने बहिन बिटिया के त्योहारी दिए। अरे ए माई, हमका लागत बा जैसे हमार तीनों मामी हुए। मामी? कहाँ तोहार मामी आई है बिटिया? वही सब जनी खुदे हमका देखे जा रहा थी, हमरे माई से बोलबे नाय करतीन तो हमरे खिया त्योहारी लइके आई है। अरे बिट्टी, काहे ना पूछिहैं तोहार भैया भौजी तोहका? अरे मोरी माई हो, ई तो फुराई हमार तीनों भौजिन हुए। अरे बिट्टी, हम कौनो सपना तो नाई देखत हई? ननका, ए गोलुआ, फुरा तोर मामी हुए तीनों जनी। हाँ माई, चिन्हती नाई है का? मोटकी मामी, पतरकी मामी, आ छोटकी मामी, तीनों जनी तो आए हैं। मामी नमस्ते। खुश रहा बिटिया। मामी नमस्ते। खुश रहे हमारे गोलू भाई, जुग जुग जिए हमार गोलू भाई, लिख के खूब आगे बढ़े गोलू भैया। हमरे तो अबहू ना यकीन हुअत बा कि हमार भौजिन हुए तीनों जन। ए बिटिया, अब यकीन कइ लिया, फुरा आए है, त आए है तोहार तीनों भौजी। भौजी! अरे हमार बिट्टी, जिन रोवा, जिन रोवा बिट्टी, तोहार रोवाई देख के ना अब हमहू सब जनी रोवाई लागब। आँखी में अपने आंसू जिन लाओ बिट्टी, 2-3 साल से तुहे छोड़े बहाए रहन हमरे सब, हमरे सबका बहुत गलानी हुअत बा, बहुत पश्चाताप हुअत बा। अब ऐसन ना होए बिट्टी, अब हर त्योहारे के तोहरे घरे त्योहारी आए, उहो तीनों जनी लइके आओ। ए मोरी माई रे, ई तो हमार तीनों पतोहिया हुए। अरे भौजी, आज तोहरे सबका देख के हमरे बहुत रोवाई आवत बा भौजी। इतना दिन से तोहरे सब जनी हमसे बोलत ही नाहीं रही, हमका पूछत ही नाहीं रही भौजी। आज तोहरे सबका देख के हमार करेजवा भरत बा। अरे बिट्टी, अरे बिट्टी, जिन रोवा बिट्टी, तोहार रोवाई देख के जान लिया, हमरो करेज फाटत बा, इहे जान लिया। बिट्टी, हमरे सबका बहुत दुख बा कि जवन बूढ़ा बुढ़ऊ के झगड़ा के चक्कर में तुहक छोड़ी बहाई देहे रहन। बिट्टी, अब जवन होइगा तवन होइगा। अब से बिट्टी, हमरे सब कौनो चीज का कमी तुहे ना होए देबे। हर त्योहारे तोहरे घरे त्योहारी भेजा जाए, हंसी खुशी तुहका आन के लइके जाब तिउ त्योहारे। अब अपन चलियो रहियो 2, 4, 6 दिन, 10 दिन, महीना खाट, जब्बे मन कहे तब्बे आयु जायु। और का बिट्टी, हमरे सबके खिया कुछ परे बर्थडे सड्डे हुआ करत है लड़कन का, जब हमरे सबके कुछ परे बिट्टी तब तुहे बलवाउब। अब त जवन हमरे सबके आटे जुरे तवन तुहे दियब लियब। और का बिट्टी, सास ससुर से झगड़ा अपनी जगह ही बा और नंद के व्यवहार अपनी जगह बाटे। तू का बिगाड़े है हमरे सबके? अब ले जवन गलती भई बिट्टी तवन माफी दिया, लेकिन अब से दोबारा ऐसा गलती ना होए। तू हमरे सबके बिटिया समान है। का बहनी, जैसे बिटिया वैसे नंद, जैसे बिटियन का अपने दियत लियब हमरे सब, वैसे तुहू का दियब लियब है। रे मोरी मैया, आज तकले हम अपने पतोहन का बहुत बेकार समझती रहन, लेकिन हमार पतोह तो बड़ी नीक है। हमरे बिटिया के बारे में इतना सोचा थी, हम अपने पतोहन के बारे में ना कभो सोच पाए। हमेशा अपने खेती बाड़ी घरे दुआरे घमंड में रहन, कुल का अलगुआई दिहन, खेत बाड़ी अपना लई लिहन। हमहू से बहुत बड़ी गलती होई। आज घरे चली तो अपने तीनों बेटवन का बलवाई परदेस से, और कुल बेटवन का घर दुआर, खेती बाड़ी, जगह जमींदारी, जितना प्रॉपर्टी बा, सब तीन तिहाई बांट देबे। अपना हिस्सा ना लगाउब। अगर दइहे हमार बेटवा पतोह बने के दुई कवर, खाई लेबे, ना भगवान देखिहैं आपन। जब हमार पतोह है, हमरे बिटिया केतना सर सामान लाए के गांज दिहिन, तो भला हमें दुई कवर बनाए खवाए न पइहैं? हमहिन नाय समझ पाएन अपने पतोहियन का, हमहिन गलती कई दिहन। देखत है बहिनी, पहिले हम सोचत रहन हमार भौजाइन हमका किंचो मनबे जनबे नाय करतीन, हमका नाय पूछतीन, लेकिन बहिनी आज हमका एहसास होइगा कि हमरे भौजाई केतनी नीक भौजाई केहू का न होइहैं। देखत है बहिनी, इतना सामान ले आहिन, इतना सामान कि हमार घर भरी जाए। तो कही थी बहिनी, ऐसा नहीं भौजाई भगवान सबका दिए। तो चला बहिनी, अपने नंद खिया त्योहारी पहुँचाई दिहन। और अब बहिनी लागत हमरे बूढ़ो के दिमाग सही होइगा बा। तो बाकी आप सब बहिनी वीडियो देखियो, वीडियो का आनंद लियो। अब वीडियो नीक लागी होए तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। अब बिट्टी के त्योहारी पहुँचाई दिहन बहिनी, अब चली हमरे सब घरे, काहे से बहिनी पंचमी नजकात बाटे, गोझिया ओझिया हमरे सबका छाने के बा ना। हाँ, अब तू सब जनी छानी कि नाय छानी, तनी कमेंट में लिख के बताइयो।